तर जाए। चल माई, हाँ, अब कुल असलियत उनका पता ही चल जाई। दूध का दूध, पानी का पानी अलगे होइ जाई। कूद कूद नैहरे भागत, यहीं पर चल के कुल पता लगाई लीन जाई। भैया, वही कुल के ताई तो जाइत है ना, तो तोरे ससुरारी हम झाँके ना जाइत। अरे माई, समधियाने जाती है हमरे ससुरारी, तो कुछ मर मीठा लेके जाबो कि नाही? एक आध किलो छेना ओना ले लियो। हाँ, अब सब दौरिहैं कि समधिन आही, समधिन आई हैं। हाँ, छोटवा लड़के होइहैं, और सब बहिन लोग उनके हैं दौरिहैं, जीजा आइगे, जीजा आइगे, तो काव देबे उन्हें सबका? तहर सरवा आवत है महीना में दुई चक्कर, लेकिन कब्बो एक पैकेट बिस्कुटो लेके नाहीं आवत है। हाँ, कि लाओ दे देबे दीदी, हमरे खाए लेहैं, दीदी लड़कवा खाए लेहैं, ना तो उनके बूढ़ा खाए लेहैं। तुहें लेहिन कहा, तो एक आध पौवा गट्टी वट्टी ले लियो। हाँ, और छेना वाला तो बिल्कुल ना लिए देबे, रसगुल्ला रसगुल्ला। हाय दे माई, हम गट्टी वट्टी लेके ना जाबे, चाहे तो हमें कुछ लई दे, चाहे ना लई दे, हम वैसे पहुँच जाब छुच्छे हाथे, नीक रहे। देख माई, तोहरे लगे पैसा वैसा ना हो तो बताई दे, हाँ, हम अपने लग से ले लियबै, कैसे बिना 2 किलो छेना लिहा हम जाब ना अपने ससुरारी। आओ छिन्नी गाड़ू, ससुरारी तो जात है, सारी सरहज से मिले, हाँ, बूढ़ा बूढ़ा से मिले, तो बहुत तोहरे प्रेम उमड़त है। और जो कह दे कि भैया हो, चला जाओ अपने बहिन हियाँ तनिका मिल भेटाए आओ, हाँ, पैसा कौड़ी धरे हो, कुछ में मर मीठा लिहा जाओ, तो तहार वैसा ही पैसा कुल जर जात है। हमरे बिटिया के ताई तोहरे नाई निकलत है जरूर पुताऊ। अरे माई, समझा कर, ससुरारी के बात है, अब कुछ लइके ना जाब तो बड़ी बदनामी होए। हमरे से ढेर माई तहार बेइज्जती होए। यह सब कहिहैं कि दीदी के बूढ़ा आए रहेन, छुच्छे हाथे आए, कुछ लइके अइबो ना आए, कि बड़ी कंजूस हैं। कहा दियो, कहा दियो। हाँ, जे कहत रहे वही वही कहा करे, हम केहू डराइत नाई। अरे माई, हाथ जोड़ी थे तोहरे, खरीद ले 2 किलो मिठाईवा। ठीक है, चलो छिन्नी गाड़ा, चल खरीद ले, लेकिन अब की जो हमरे बिटिया घरे गयो और मिठाई लेके तू ना गयो, तो मार के तहार वही लागे टंगरी टूट जाए। हाँ? ठीक है माई, अब की बहिनी हियाँ जाब तो 2-3 किलो छेना लेके तब हम जाब, बस खुश? हाँ, ठीक है। अच्छा चल भैया, और जो गाँव के ना चहरे पहुँचो तो ये गाड़ी जौन है ना, केहू के मुहारे ठाड़ कइ दिहो, पैदल चला जाए। और फोन पाती तो केहू के लगे करेओ ना, ना अपने मेहरी के लगे किहो, ना अपने बूढ़ा के लगे, ना बुढ़ऊ के लगे, ना सारी के लगे, ना सरहजे के लगे, केहू के लगे नाई करे खाए। हाँ, तब उनके नानी के असलियत पकड़ पावा जाए। ठीक है माई, तो जौन तहार पतोहिया ही ना, ओकर सहेली वहीं अगवे रहती हई, वही के मुहारे पे ठड़िया दीन जाए, ओकरे बाद पैदल चला जाई। जल्दी जल्दी बीन दे बहिनी, बहुत चुआ है आज मऊहा। हे भैया, तनका रुक, रुक तो। हो देख भैया, तोहर मेहरिया तो हुआ है। हाँ, हाँ, आज हमार अम्मा हुआ है। अम्मा! लुटाऊ दहिया रुक पुताऊ, हैं? तू जात जना था आपन। हाँ, का हुआ आजी? बाई मार रहा भैया। हाँ, तोहरे अम्मा के पता ना चला कि हम सब उन्हें देखी था। बाई मारे भैया, अब नानी घरे चलो, तो वही लागे अम्मा से अपने मिले। कहत है माई, हाँ? किस कूद कूद के मऊहा बीनत बा, अब एकरे घाम नाई लागत है। एक सलांग मार के कूद कूद के बीनती हई। हाँ, जान पता कि हियाँ छत्र छवावा है इन्हें ताई। यह कमाओ ससुररियम करे के परत, तो इनके मिर्गी आ जात बहिनी, मिर्गी। हाँ बहिनी, अब्बा जो ससुररियम करती ना, तो बेहोश हो जाती इतने देरिया में यहाँ। और हियाँ देखो किस कूद कूद के करती हई। हाँ, जान पता कितना इनके फुर्ती आए है। चलो हो बिट्टी, चलो हो कल्लू क माई, अब रहा तू बीना कहिया महुआ, कतना बीनबो, घाम नाई लागत है। अरे भौजी रुक जाओ, बीने दियो महुआ, हाँ, चाहे जितना घाम होत है, बिना बीने तो छुट्टी नाई है। ए बिट्टी चलो, बड़ा जोर घाम लागत है। हाँ, ई महुआ जात पुटुर पुटुर दिन भर चुए। बहिनी चलो भाग चला जाए, बिहान आयो तो वही लागे बीने। अरे भौजी तू चलो, हम सब बीन भाई नहीं है, एक पेड़ का और बीने खाए, ओकरे बाद में हम सबका भूसा ढुआवे खाए। सुनी त भौजी कि एन्हन बिचवा मइहाँ पानी बहुत लिखा है पत्तरा मइहाँ, तो जो बरसा लागे तो हमार भुसवा भीज जाए। हाँ, अबहीं कुल धारा नाई है। यह देख ले बहिनी, 12 बजत है, अबहीं ये सब महुआ बीनती हैं, और अब्बा फिर जइहैं भूसा ढोइहैं। हाँ, यही दोपहरे में इनके घाम नाई लागत है। अपने हियाँ माई, सबेरवा इनके 7 बजे घाम लागे लागत रहा। हाँ बहिनी, देखो ये मेहरारुअन के कला, हाँ, इनके सबके अरवा भुजिया थैली हुआ था। वैसे माने परे बहिनी कि जब से तू आयु है, तब से बहुत टहल कइ डारी घर से बहिरे ले। अतना टहल तो तहार बहिनिये नाई करती हैं। गोरू, बछरू, सब बहिनी पाले है तुहिन। कहा तू आइ गई तो हली हल गोहूँ कटवाए लिहू, दमाए लिहू, अब भूसो ढोवे जाती है। न तो का जाने कब तोहरे कटत, का जाने कब दामा जात, का जाने कब भूसा ढोवा जात। माने परे बिट्टी कि जतना घरिया मइहाँ गोबर रहा, सब फेंकवाए दिहियो, और जतना लहसुन तोहरे रहा, सब खोदवाए के ओका खेत वेत बढ़िया जोतवाए के, खूब सुन्नर के बनवाए के, वहाँ अरे कोहड़ा लौकी कुल बोवाए दिहो। बहुत टहल किहू बिट्टी जब से आयु। का करी भौजी, जब हमहीं सब हैं तो आखिर क्या करे? बहुत अच्छी बात है बिट्टी कि चली आते हो कटिया बिनिया टाइम मइहाँ तो करवाए लेते हो, जल्दी निपट जात है। तो ये ससुरारी वाले मनई कतना नीक है कि यही कटिया बिनिया मइहाँ पठाई दिए थे तुहका। बिट्टी अब हम जाइत है और तोहर सबका जब मन कहे तो बीन बीन के आयो। हाँ, हाँ भौजी ठीक है, तू जाओ। भैया ना महुआ बीनत तो देखिन लिहन, आय, और बहुत बात सुनियो लिहन। अब चलो कहूँ छहावा जाए, और ओकरे बाद मइहाँ जब ये भूसा ढोवे जइहैं, तब इन्हें राही मिला जाए। हाँ, हाँ, माई, आधा काम होइन गवा है, आधे बाकी है। आजी चलो, हमरे बहुत जोर प्यास भूख लाग है। भैया, वही रहे हम एक ठो दुकान एक ना, तो चलो कलुआ कहे कुछ खरीद के खवाए पियाए दीन जाए। अब भाई एक पेड़ के महुआ बिनी है, तब तक हमहू सब कुछ खाए पी लीन जाए, तब वही लागे निखरा जाए हुआँ से। हाँ माई, चल ठीक है, अब आज अपने पतोहे के यहाँ जाँच परख लियो, और जो ये आपन गलती ना मनिहैं, तो फिर आजा इन्हें छोड़ के हम यहीं चला जाब अपन बेटवा लइके। जैसे जीवन भर हमें सबका नचाए और नौटंकी करे। ए दीदी, अब चलो भाग चला जाए, बहुत जोर घाम लागत है। अरे तुहें दोनों जन का पठाई दी था कि चलो हाली हाल बीनो, और अब हम खाना बनाए कइबे, लेकिन तब तू सब नाई बीनती हुआ है, हाँ? टुपुर टुपुर का जानी काव करती हो। अरे दीदी, भाग चला जाए, हाँ, बिहान फिर आवा जाए। मार मार के बीनो, हाँ, अब एक पेड़ महुआ बचा है, हाँ, जब पूर हो जाए तब लगे चला जाए। ए दीदी, चलो, ये भाई भूसो तो ढुआवा खाए। फिर महुआ आज बीन डारो, अब बिहान भूसा ढुआवा जाए, हाँ। अब हम दुई काम आजे ना कर पाइबे। ये वैसे कहत रही, आज नहीं बिहान धरा जाए, आज नहीं बिहान धरा जाए। हाँ, फिर आज कहत रही, आज नहीं बिहान धरा जाए। ए बिट्टी, अम्मा बप्पा तो धई ना पाए, उनका गोड़ हाथ पिरात है, पुरनिया मनई है, हमें सबका धरे के परे। देखत हो कितना घेरे है, कहूँ आंधी बयार चल जाए बिट्टी, तो कुल सत्यानाश हो जाए। चलो हाली हाल धई लीन जाए, छुट्टी पाए जावा जाए। तो ये घामे में यहाँ टहल करवा में एकदम से हमें सबका करिया किहा डारती है वहाँ। हाँ दीदी, तो हमें सबका मलाई खवाइबो दुपहरिया में, तो बीनब, नहीं तो ना बीनब। हाँ दीदी, हमहू खाबे। चलो ठीक है, 2-2 रुपया वाला खवा देबे दोनों जन का। हाँ, 2 रुपया वाला के खाए? 2 रुपया में कुछ नहीं होता, हम 5 वाला खाब। ठीक है नानी लोग, खाई लिहो 5-5 रुपया वाला मलाई, हाँ? लेकिन कुल महुआ बीन के तब चले खाए का जाने रहियो। वही लागे चल के भूसवा ढोआ खा, तब वही लागे संझा नहाए खाए खा, हाँ। हाँ बहिनी, इतना मेहनत से हमार माई दादा खेती करे है गेहूं बोए का, और बहिनी ना सींच पाए हम सब है, तो कौन फायदा है? बरसे बुनी आए लागे तो कुल सर जाए, सारा मेहनत डंड हो जाए उनके दू जन का है। अरे का भा समधिन, इतना देर होइ गए, पतोहिया हमार अबहीं आए नाई। समधिन अबहीं का आ रही तीनों मिली। हाँ, हाली हाल आइन महुआ बीन के, ओकरे बाद में एक ढोक्का नून चाटिन, पानी पी के कुल फिर भाग गई हाली हाल भूसा ढुआवाए। कहत रही कि जबले कुल भूसा ढुआ डाले तबले आइब ना घरे। रोकबो किहन कि रहाय दो बेटी, बहुत जुअर घाम होइगा भाई, संझवा ढुआ लियो, लेकिन कौनो मनबे नाई किहिन। समधिन, जब से हमार बिटिया आई ही बड़की ना, तब से यह जान जाओ कि हमार बहुत काम संभार लिहिस है, एकदम आफत करे है, हाली हाल कुल करे डारती बाय। बहुत टहल करत ही बिटिया हमार समधिन, गोरू बछरू खेती बारी के एक्को टहल बाकी ना है, जौन उ देखत ना हुआ है। यहाँ तक घारी घूरी कुल साफ कर डारिस। भूसा ढोए लगा लगाए है, जब ले पूरा भूसा ढोए ना ले, तब ले ना अपना बैठे ना अपने बहिनियन का बैठे दे। खाबो ना की सब ही, कहन खाए ले बहिनी, तुहू खाए ले, उन्हू दोनों खाए ले दे। कहिस नाई, जब ले पूरा भूसा ढोए ना ले, तब ले खाब ना। अच्छा बहिनी, अब हम जाइत है। यह कलुआ अपने अम्मा के मुहाना तो कहन जाई घरा तनका मिलवाए लाई, लेकिन जब वो घरे ना आई है तो का करी, जाबा वही अब मिलवाए लेबा वही खेतवा में ही। हाँ हाँ समधिन, ले जाओ मिलवाए लियो भाई, दो चार दिन रह दियो, फिर वही लागे लेके जायो। समधिन भाई भूसवे ढोए परा है, ओकरे बाद में यहाँ अरे टटिया उटिया छवाइबे रहे छपरा वपरा, तो सोचे नहीं कि छपरा उपरा छवा ली तब वही लागे जाए। हम दुई परानी बूढ़ पुरनिया मनई कुछ कहीं ना पाई था, और हमार बिटिया समधिन बहुत निक टटिया छाए लियती है, तो कहे अम्मा तू चिंता ना करो, हम टटिया छाए के तब जाब। देखत बहिनी, देखत है, टटिया तक का छावत है, और हम ये सरकारी लैट्रिन के वो आ रहा बहिनी बनवाए दिहा रहन, खाली दरवाजा नाई लाग रहा, लेकिन बहिनी मारे नरक कई दिहिन। एकदम से यह जान जाओ कहाँ हमें ताई दूसर लैट्रिन बनवाओ और वीआईपी लैट्रिन बनवाओ, हम खेते में नाई जाई था। हाँ, बहुत कला देखात रही बहिनी जब ले हमरे घरे रही। का समधिन, ई बताओ, घर तो पुरान होबे करे, लेकिन नौकी लैट्रिन या कहाँ बनवाए है यू? अरे बहिनी, लैट्रिन हमरे कहाँ बना है? हाँ, लैट्रिन या तो आइन रहा, लेकिन प्रधान दहिजरू पुतौ खाए ली हैं। हाँ? बताओ समधिन, बहरे भीतर कहाँ जाते हो सवेरे संझा? अरे समधिन, गाँव में रह के यह पूछाए खाए, बहरे भीतर वाला चिंता करे खाए, दुनिया भर खेत खाली है, ताल है, गड़हा है, हाँ, कतना बड़ा जंगल है यही ओरी, कौन चिंता है बताए दियो, गाँव में रह के यहू का भला चिंता। अच्छा अच्छा, हम जानी कि लैट्रिन बनवाए है यू। देखिस रे माई, हियाँ आई खुले में हियाँ जाती हैं, और अपने हुआँ एक्के दिन कटाई मारना रखे हा रहीन। हाँ, उनके जाती एक्के दिन में हम मिस्त्री लगवाए के बनवायन हैं। ए बेटवा, बड़ी खतरनाक मेहरारू पाए हौ तू। हम तो जौन रहन तौन रहबे किहन, वो हमहू से आगे है। भैया चल, यही लोग तो कुल राज लइन लिहन। चलो वही ओरिया देखा, जब भुसवा ढोते हैं, जैसे हम सबका देखिहैं, तैसे उनका हवा कुल निखर जाए। चल माई चल, बहुत डींग हाँकत रही। हाँ, अब जब सामने खड़ा हुआ जाए ना, तब उन्हें पता चले। अच्छा समधिन, अब हम सबे चली थाए। अरे रुको समधिन, अब आज रहो, तब वही लागे बिहान जायो। नाई समधिन, दुई ठो गाय भैंस है, घर के टहल है, अब जब हम यहाँ रुक जाबे तो उन्हें के देखे? अरे समधिन, जब ना रुकबो तब जाओ, लेकिन बिटिया के हमरे दो चार दिन वहीं रुकाई दियो। अचानक से आए के फाट परिन, हाँ, फोनवो नाई किहिन, का कौनो बात तो नाई है? जाओ बहिनी कल्लू क माई, तनिका भर तू का हमार भूसा ढोआए लिहा रही हो, तो हमार घमवे मारे डारती है। पहले तनिका जोड़ होए दियो, तब वही लागे ढोआ जाए। जी देखत हो मौसम पंद्रह खराब चलत है, तू तो अपन छाए छाए ढोए के धई लिहो, और हमार सोचती है कि भीज जाए, सरी जाए। नहीं भौजी, पहले हमार पूरा भूसा ढोए लियो, तो वही लागे अपन आराम किहो। हाली हाल भर में बिट्टी, माई, छाहे छाहे अपने यहाँ इनका जीव निखरत रहा, भूसा नाहीं ढोए पाइन है, और यही घामे में हम मरत ही हैं। ओए मारे रहा भैया, भुसवा लइके इन्हें आवे दियो, बस बगवा मिला जाए ना, तब इनका जीव निखरे। ओ रानी विक्टोरिया, ससुरे में तो तोहरे बड़ा घाम लागत रहा, और हियाँ तोहरे घाम नाहीं लागत, खड़ी दुपहरिया में यहाँ भूसा ढोवती है यू। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, ई बताओ बहिनी, ई हमार बूढ़ा, हमार हसबैंड, कवने लड़का के लइके हियाँ आके पहुँच गए? आई मोरी मैया रे मैया, का बताई बहिनी, हमार तो कुल पोलिये खुलि गए। अब तो हमार ससुरारी में यहाँ बल भर खटै के परे। नैहर में बहुत भूसा ढोई, बहुत टहल किहू नानी। हाँ, चलो अब अपने घरे, अबहीं तहार हिस्सा भूसा परा है, चलो अब हुआँ के ढुआओ। वो तो हुआँ फैशन बूकत रही हो, मैं ये नहीं करती हूँ, मैं वो नहीं करती हूँ, मैं ये नहीं जानती हूँ, मैं वो नहीं जानती हूँ। हाँ, अब तो कुल देख लिहा नानी, तो तुम्हें घरहूँ खटाइब, बहरो खटाइब। अरे बहिनी, अन्ना से हम डींग हाँकत रहन। हाँ, अरे बहिनी, ससुरारी में करे वही तो ठीक रहा, वहाँ कम से कम छुट्टी तो पाइ जात कहियो। और नैहरों में जब से आने तब से हम मरित है, 1 मिनट के फुर्सत नाहीं पाइत। बहिनी, ससुरे में रहते एक आध काम करते हैं, झगड़ा लेके जात रहन, तनिका ओली बैठ के आराम कर लेत रहन। और नैहरे मैया बहिनी तो घरहूँ खटन, बहरो खटन, तनिको फुर्सत नाहीं पायन। देखी बहिनी, आजकल के पतोहन का यह दशा है, कहत कुछ और है और करत कुछ और है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई कहानी का अंत होइ गवा। और ई कहानी आप सबका कैस लाग, कमेंट में जरूर बतायो। और अगर आप सबका ई कहानी अच्छी लाग हुए तो केके अवधी कार्टून का सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलायो। प्रतीक भैया कमेंट करे हैं, वेरी नाइस स्टोरी। तो प्रतीक भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। सविता कुमारी बहिनी कमेंट करे हैं, सुपर वीडियो। तो सविता कुमारी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, हमरे ये वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।